कहो राजू, हम बोकड़ी खरीदे चलत ही, तू बोकड़ा एस खुदे लदाया है। तनु कहता चलब हम, हमहू चलब सथमा। उतर जाए का? उतरे के ना कहत ही, जैसे कि चलत ही बोकड़ी खरीदे, तू बोकड़ा एस खुदे लदा है। कौन मोल भाव करबा मुई? अच्छा, चला, चला। चली? चल। चला यही गाँव में, जौन एक खसी रह गए रहे, बड़े परते में पाए रहे। ए गाँव में हम ना जा भाई। कहीं ना जाबे रे? ए गाँव में हमार माल रहा था। तो गुजराव कहे हमरे ऊपर चढ़ा दिया। अगर हमार माल देख लिए तो ना, अगर हमार बेइज्जती बा ना, जैसे खसियो बकरी के चापत ना, वैसे हम तोका चाप देब। चल ठीक बाटे, तोर बेइज्जती ना होए देबे, तोहार हर गाँव में तोहार माल ही रहत है। चला। ए खस्सी वाले, महिला ले, पुरुष ले, महिला ज्यादा ले, पुरुष कम ले, ए खस्सी वाले। का पहले हम चेक करब। एका पहले मैं ले। देखत है महिला पुरुष हो, कहाँ भागत है रे? एका ले ले, खसी हो, ले ले, ले ले, एका ले ले। बहुत बनावे यार, हाँ। कितना खसियो बनावे। कौने कहा यार इतना बना चुना, गोहूँ बहुत खियावत का? जल्दी बोला, जल्दी बोला। के करा हो, खसी वाले? अरे भैया, कहाँ बाटा हो? के करा है बोकड़ी खसी? कौने भोसड़ी वाले का लेके औते नहीं बाटे सार। आधा घंटा हो गया। ना आवत है, चला एक काम हम बतावत है। हाँ। रात के आओ बोरा लेके, हाँ। भर चलो, से रहरी रहरी निकल चली, भर के। ठीक बा। जब ना आवत है, 1 घंटा तो लगत है इनसे। आज जितना खाए को खा ले, बिहान तू चला जा। अच्छा, वही पकड़ा। ए, महिला ले, पुरुष ले, महिला ज्यादा ले, ए खस्सी वाले। चला, आवा। तोहरे बिना इतना हम मेहनत करते हैं। तू ही बेचार जाता ना, हम आपन दूसर बियाह कर लेते। मेहररुआ आधा हमार हाथ हाफ मैंड है। का लखात हो? लखब ना नदिगाड़ू, तू दूसर तीसर बियाह करबा, खसी बेच तू बियाह करबा। अब की दाई सोचे हम खसी बेच के अपने कान में बनवाए, हम कुछ जानित नाहीं बस। अरे चुप रहा, ऐसे तू हमार भैंस बेच दू एकदम सस्ते में, घोड़ा बेच दू सस्ते में, हाथी बेच दू सस्ते में। एक खसी बाटा बाटा 6000 से अगर कम हमार खसी गया ना, जे ले जाए तो ओका चपबो करब, लेकिन तुहू के तलाक दे दी। एक तहारे पैसा जोड़े सहूर ना आइने। एक दाई कहे जा लिया कुर्सी, तो लिया के दे दो सुरती। बतावा, हम सुरती खाई थे? बीड़ी लियावे के चाहे, बीड़ी हम पीत है। जब सुरती कहा है तो सुरती लिया है, हम का जानी तू कुर्सी कहा है। अरे, तू तो आधा हाफ मैंड आवे, लेकिन हमार बात सुनो आपकी ध्यान से। हमार खसी 6000 से कम ना जाए चाहे बस। नहीं तो हम जौन कहे याद में ना, तलाक दे देब तोहन। हम जात है। जा। इनका नदिगाड़ू कहा करबई, हाँ? हम 1500 से नीचे ना बेचे। ए, खस्सी वाले! खस्सी वाले! क्यों रे? अरे यार, ये तो बड़ा जबरदस्त बा। अरे बहुत बढ़िया खस्सी बा। बहुत बढ़िया खस्सी बा, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, ई तो सरवा एकदम बना बाटे राजू। ई सरवा मुर्गा उर्गा खात का राजू? मलकिन, मलकिन बुलाओ। कहाँ गई बुलाओ? मलकिन! ए मलकिन! मलकिन! देख चौड़ी खटखटाई क्या? बुलाओ राजू, बुलाओ जल्दी से। आने की नहीं। बुला दे, बुला। ए मलकिन! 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 कौन है ना दिगाड़े? सोहम में आफत करे हैं ना। मलकिन, जौन तोहार बोकड़िया ले गए रहे ना, उ बोकड़ी ना आई, उ तो साँड़ निकरी। अरे, उ खसी हवै। मलकिन, खसी हवै। खसी बेच रहे, खसियो निकरे और का साँड़ निकरे, पता ना कौन है, आँखी से देखत रहे। अरे, जवन बोकड़िया ले गए रहे, हम ओकर बात करत ही। उहे बोकड़िया तो। अच्छा, कुल छोड़ा, तू अपन खसियो बेचबू कि नहीं? हाँ, बेचब था, ये मालिक कह गया है, बेचब। हाँ, तो बेचबू ना, तब आवा इधर। इधर आवा। आवा। चला। चल। आवा। आवा, मलकिन। आवा। तोहार खसी एकदम हमें जम के बाटे है। हे, छुआ दिनों का। एका ना छुई, तोहका छुई। अरे, नदीगाड़ू नहीं के। जहाँ बाटे खड़ा रह। खड़ा रह, शांति से खड़ा रह। तो मालकिन, मालिक तोहार दमवा कितना बताए हैं तुमका? मालिक हमार 6000 कह गया रहेन, लेकिन हम 1500 के नीचे ना बेचब। देखा मालकिन, एक बात हमार सुन ले। तोहरे खसियवा के बड़ा प्रचार बा। वाह, वाह, वाह। जौनपुर नगरिया के खसियवा तोहार बा। एकर दमवा 2000 के पार बा। तू 1500 में काहे के देता हूँ? तोहका लेक बा कि नहीं? 1500 से नीचे ना बेचब हम। लेक होई ला, नाही जा। मेहरारू पागल है क्या राजू? एकदम से पागल है, एकदम से। हम सब सोचते हैं 6000 दे कि 1500 मानता है। ले, ले, तुरंत ही। ले ले? हाँ, ले ले, ले ले। अच्छा, ठीक बा मालकिन, मतलब 1500 में देबू तू? हाँ, 1500 के एक पैसा कम ना देब। हाँ, तो मालकिन, ला पैसवा। तो ठीक मालकिन, पैसवा ला। ए, नदीगाड़ू, पैसवा देबा तब लेबे, नहीं तो कहाँ से ले पैसवा? अरे, पैसवा देखा दे ना ये। बे नदीगाड़ू, वैसे हम पैसा लेबे ये? ऐसे ना लेबू? अरे नहीं, हाँ। पहिले तो चाहे जहाँ से ले लेत रहू, अब लजात हू। कहाँ से ले लेत रहे? मनई ना हाथ से देखो, दे, नाही जा, यहाँ से निकला, हम ना देब तोका खसी। नाही, तोरे खसी के हम कुछ ज्यादा ही दाम देता है, इतने लायक बा ना, तोहार 1500 लायक बा ना खसी। ला मालकिन पैसा। दे। जल्दी छोड़, जल्दी छोड़। छोड़, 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 छोड़। जल्दी छोड़, जल्दी छोड़। छोड़, जल्दी से। अरे यार, छोड़ ना। जा मालकिन, हम लेके चला जा, जा। चल, ले चल, ले चल, जल्दी। अरे साहब, ले चल, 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 चल। रुकी रहा हो, भागत हो। जा, जल्दी आओ, साइकिल लेके आओ, साइकिल लेके आओ। अरे यार, साइकिल ये। चल, जल्दी, जल्दी। जल्दी लेके आओ, जल्दी लेके आओ। बढ़ जा, बढ़, बढ़, मत। वो आ क्या है? चल, चल, चल। आ, बा। 6000 कह के गा रहेन, हम उनसे ज्यादा बेचे बाटी। अगर अही पैसा देख लेही, खुश होइ जाई। चलते ही ऐसे धइ दिया, अही तो उनका दिखाई। अरे बापा, कमरिया पिराए लागत बजरिया मावा से। का हो, आइ गए? हम तुहिन कब से लखत अही। कथा भी ने? हम कहे जल्दी से आवे, खसीवा बेच दिए। का? बेच दे खसीवा? कितने के बेचे है? पहले सुना ना, रोबाइन लागा। तो काम कइ गए ना, हम रही तो बेचे खसी, हाँ? तुहिन तो कह गए रहा, हम जात ही बाजार, कौनो आवे तो बेच दिए। ए, तो जौन हम कहा तौन कर बिताई। तहर कहा नाई करित, जवन कहे रहा, वो कहे रहा बेचे के, हम बेच दिए। कितने के बेचे है बताओ, कितने के बेचे है? जितना कहे 6000 कहे रहा, 6000 देत रहा वो। 6000 देत रहा, ओसे ज्यादा के बेचे है। कितने के बेचे? 10,000 बेचे है, 10,000 के। तो पहले रुको रहन, बतावत ही ने। बताओ, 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 कितने बेचे, बताओ, बताओ। 6000 देत रहा, 1500 के बेचे है। अरे, तोका ई नाय समझात, 1500 ज्यादा हो गया, 6000 बुझरी, तोका कैसे समझाई रे? करे ते तो हमार पूरा जिंदगी खराब कर दिए रे, खसी बेच के इतना सस्ते में। उहे खसी बेच के हम आपन बियाह करवइया रहे, बताओ। देख नदीगाड़े नाहीं ते, बियाह करबे रे हमका छोड़ के दूसरे से? करे तोसे हाफ मैरिज के बियाह करे, हम तो तोसे बियाह कर फंस गए, बाबू हमें फंसा दिहन। जब बियाह करे गया रहा तब ना जानत रहा हाफ मैरिज है कैसे है? बता, तोरे पैसा ना जोड़ा यार, बता, 6000 ज्यादा 1500 बता। 1500। अरे भगवान, कैसन मेहरारू हमरे जिंदगी में लिया के दे दिया। कौन कौन रहा रे, कौन कौन आया खसी वाला बताओ? विकासवा और सचिन वाला भोसड़िया वाला? हाँ, और नहीं तो रहन। ए, मार चक्कू का। अरे ये बुजरी है अब। चल ताई भोसड़ा वाले, वो जैसे हमार खसी ले गया, ओकर अंडा कट गई ने, वैसे हम भोसड़ा वाले का अंडा काट दिए। पानी भरो, भरो पानी। आऊंगी। चल हमरे संगे विकसवा और सचिनवा चिकवा किए, चल भोसड़ी वाले किए। का करे? वो भोसड़ी वाला हमार खसी 6000 खसी 1500 के ले गया है। चल। ई चक्कुए का होए? अरे चक्किया ले, ए भोसड़ा वाले जैसे हमरे खसी का अंडा कटिए ने, हाँ। उनका दोनों जने का अंडा हम तोरे लगे पार्सल करब। चल, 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 चल। चल, चल भोसड़ी वाले की, चल। आज तू हलाल हो, बस। आओ। बड़ा सस्ता मिला बा खसी। आओ। बस, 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 बस। बड़ी सस्ते में पाई गए यार। बहुत सस्ते में मिला बा। अरे बाप रे बाप। एकर सेवा पानी करा, हाँ। एकर होली ले। हाँ। एकर अंडा हमहिन खाब। हम जाते हैं, सो जाई यहीं पे। चल आराम कर लिया जाए। अच्छा, सो, सो। सो, आराम। एक घुसड़िया वाला हमार खसिया बान्हे बा। भोसड़ी वाले उठ। के हऊ बिट्टी? बिट्टी नाहीं, तहार दुनिया के बाप सुनील शेट्टी। ई का हो, सुनील टट्टी? करे? केस मारता हो? भोसड़ी वाले, तै हमरे मेहरारू बहकाए के 5-6 हजार खसी 1500 के लेके आई है। हाँ, बताओ। तोहार मेहरारू देश राव जबरदस्ती लेके आए हैं। करे सारे, हमार मेहरारू आधा हाफ मांड है, बताओ आधा हाफ मांड है। चल जवन होई तवन होई गया, हमार खसी वापस कर। ए, कहा तन खसी वापस कर। का लखत है? वापस कर खसी हमार, वापस कर। अब खसी वापस वापस ना होए। काहे ना होए? ना होए वापस। काहे के ना होए, बताओ बे। कहा ताई खसी वापस ना होए तो ए, खसी वापस ना होए, खसी के अंडा और करेजी वापस होए, और कुछ ना होए। निपोर न वापस होए, निपोर न वापस होए। ए, खसी जिन छोड़ा, खसी जिन छोड़ा। भाग, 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 तेजी। खसी नहीं छोड़, बहका के ले चलन हमरे मेहरारू, खसी नहीं छोड़, भाग। भाग ऐसे भाग। भोसड़ी वाली। ए, वो छोड़ ले। छोड़, छोड़, ए, छोड़, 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 ये ले चल, ले चल। चल, ले चल, चल, तोर खसी नाम चल, चल, ले चल। काट ना, गुजरा कहीं।